हम हई, हम। अरे भैया, तू तुम आया। तोका कुछ चीन्हत हई। अरे यार, साढ़ू हन बड़कऊ। बाबूगंज में मूंगफली के दाना बेचे थे ना? अरे यार। हट जा, कहते, हट जा हमरे दुआर। का करी, समझ में ना आवत बा सारे के। का बा, पहुड़ा रहबा कि और कौनो काम होई? अरे, ग तो रहे एक जगह। कहाँ ग रहे? दीदी हमरे फोन किहे रही। जा, पैसवा मिले कि ना मिले? कब मिले पैसवा? मिले बरे ना देहे का? अरे, काहे ना देहे है मिले बिना? हाँ, तो फोन करा, ले आवा, दे पैसा। रुको, संजय के लगे लगाई तो। कह दे का जिंदगी भर के देहे ही का? अरे, अब जे लइ लेहे यहाँ टर्राए लागत हैं। ले, अब फोनवा न उठाई। यार, अइसन फर्ज निभावत हाँ। वैसे तू खुदे है। गाना लगइहैं इतना बढ़िया बढ़िया। उनका हम का कही, तू खुदे वैसे बाटे। जब फिर लगावत है। लगावत बैठा रहा। हेलो। हेलो। हाँ। का बा यार, परेशान करे यार? अरे यार, फोन लगावत ही, तोका उठावे के चाही, तू काट काट देता है। अरे, हम लोग कुछ कर नहीं। कहाँ बाटे? हमका तोसे मिले के है, पहले ई बताओ। कहाँ मिलबे तू हमसे? जहाँ तहाँ वहीं आए मिल ले। अब वहीं बांस के लगे मिला तो। जा, ठीक है, आवत है। हाँ, आवा। तो बहुत दिन टहराए, अब दे दी। हम जाते हैं उनके लगे। जा। आज इनका हम अगर पैसा न देन तो धुआं न देब, जौन होवे जेल फांसी फिर देखबे करब। इतने दिन से टहरावत हैं सब। चलते देखी ते बहुत होइ गया। धुआं करब। सबसे बताइए, पैसा ले लेही, पैसा ले लेही। लगाए रहा है। का हो? कुछ शर्म लिहाज है कि नहीं कौन तोहरे? शर्म लिहाज है? अरे यार, कौन इतने दिन है? से लेहे यहाँ नहीं, कुछ शर्म लिहाज ना बा तोहरे? गौना में तो सबसे कह रहा है, "संजय पैसे ले हैं, संजय पैसे ले हैं।" हाँ। हम कैसी कहे है यार? नाही, बिना गौना में गए हमरे पता लागत गया, तू उनके पैसे ले हा। अरे मांगत ओगत केउ सुन ले होइए, बाकी हम केउ कहे होए ना यही। जौन इतना चिल्लाता है, देख 5000 रुपया हुआ। अरे तो यार हमहू के देइ के है ना, क्योंकि वो तो हमरे खोपड़ी पे आइके चढ़ा, हाँ। चढ़ा तो अपन झेला बे, हम ना दे पउबे। फिर वह बात क्या है यार? बता देते सीधा। देखा, हम हाँ, छेड़खानी वाली बात ना टेटाया ना हमका, टेटाए वाली बात ना हो। ना भाई, बता देता है भाई, भाई, अब तो है बड़वारा इज्जत करते, ये इतना है। बहुत इज्जत करता है। बता देते ही। हाँ। पैसा ले ले तो दे, नामे ना लेता है, इज्जत करता है। ना दे, जौन करो कह ले बस। न देबे? न देब। ई कौन बात कही है कि न देबे? जैसे लाख 2 लाख हमका दे दे, हम टेटाता है। हम केहू से मांग के लाए रहे, तोका वहाँ दिन बताए रहे ना। मांग के लाए है यार, वह आराम से बतावा। केहू से मांग के लाए रहे, रोज रोज रिश्तेदार होई के आके खड़ा हो जाता है यार। कहाँ फोन तू कर जाता है। कहाँ की ना भाई, तोहरे लगत करता ही फोन और जौन गौना म सबसे कहत हा। गौना म हम केहू से ना कहत ही, जेके किरिया कसम खियावे को खियाए ले भैया। हम घरे से निकरबे ना करी त मेहरारू ऊपर से चढ़ी है हमरे ऊपर। ना है, आगे मरबे तू, तुरंते लपटिया ही आबे। लपटिया बस ना वही तू। इज्जत अकेल करता ही बस तो है। तू हमका एक तारीख बताए दे, कब देबे यार, हमका जब होए तो देब। अब हम बतावत करता है यार। अब प्रेम से बतावत ही। हम मर जाई। जाए मर जाए, उखड़ पड़ा, उसे हमसे मतलब नहीं। मर जा तो और मगन हो जाबे कि हाँ। चला फुर्सत है। फुर्सत मिल जाए। दे से। यो न करबे के लग जाए मेहरारू खाते में दैया। जा। जानता? एकदम निकृष्ट जीव है यार तू, एकदम बेकार। ये भी ना बोला रहे तू। अबे तू मोबाइल देखत हा? का भा? तैयार ना भे? अरे छोड़ तू, तू बिना मतलब के का फालतू जौन ते जानत या जे आदमी जब कुछ कमाता ना तो कहाँ से दे देंगे? कमा के दूंगा पैसो हमार दे दे 15,000 रुपया। ऐसे मेरा कोलिया के ना आवत है। बहुत तू छोड़ा छोड़ा करता है जब गए वो दिन तो हम बहुत बोले, का बताई, हम तो उनके मुँह में देख के हमारे चल बे हमरे साथ हो ना, तू जिन बोले हम बोलब। हे भगवान, चला। मुझे ना फ्री का के मेहनत से आवता है पैसा। पानी क्या हो जल्दी? नौटंकी है, पैसा दे, लड़ाई झगड़ा करा। का तही? का बा पाया पैसवा? ना, पैसवा ना मिला है, लड़ाई भी ना खड़ा हो गया। हाँ। तू ऐसे हइये यहाँ वही लायक, लड़े बड़े खड़े हो जाइए। हाँ, लड़ाई बिना खड़ा होइ जइहैं। तू जौन दूसरन के पक्ष लिहू। वैसे सहुरवाई बा तोहार। हम ई कहत ही कि चाचा के हियाँ केहू बाटे ना है। कहि के गए रहेन कि हमसे नेवते जात ही, दुअरवा आई जाया, हम वहीं जात ही। हाँ, तो जा देखा तो कहिए कराई इनके। जात ही उनके दुआरे। का जनी का दिमाग खराब करती। कहाँ गऊ? चला। ठेकेदार, बोलो। कहा ते लिया चलत ही। हाँ। और तू ओकर कौनो भी कीमत पे 1000-2000 के मोह माया जिन देख्या, वो पेंट तू खरीद ल्या, क्योंकि हमार मन रुपया फंसी है। अरे भाई, अगर ले लायक हो तबे तो लेबे यार, ऐसे थोड़े पैसे फंसा देब हम। अरे यार, मोटवार है पेंटवा, देखबे तो तुरंते ले लेबे, हम जानते ही। चला ठीक है, ये तो हमारा काम है यार, है ना? हाँ, आवा देख ले। जानता ठेकेदार, अगर पेंटवा खरीद लेबे तो वहाँ पैसो निकल गए। या ये या देख ले तू, समझ में आवता है कुछ ना है? अरे समझ में आवता है, कितना बोले है रे पैसवा? हम का बोले ही ठेकेदार, तू यार तोका तो आहे दिखावे। अरे। और चला मालकिन से बात करा जी तो है। आवा। भौजी, ए भौजी। का बा भैया? कहा त लिया आई ठेकेदार के, ई पेंड़वा भैया कह रहन बेचे के। केस भैया भौजी? हम आई मालिक कि भैया भौजी यहाँ? अरे हमसे कहे रहन जौन अटे, ओमन मा पैसा अटका है। पेड़ सेड़ ना बिकाई, पेड़े के चक्कर में जी रहा। काहे का? पेड़े बरे आए हुआ, तो जौनी रास्ता आए हुआ, वही रास्ता लौट जा। यही सब काम ना, भैया के बुलावा, जौन हमसे बात भया, कहेन तुरंत जौन लिया के आया, और हम तो पैसा तबे देब हम। कौन पैसा? पैसा ही लेबे, जीव लेबे? 500 रुपया में तू पेड़ बेचवावे आए बाटे। हम कहती चाहे हमारा 1 रुपया हो, आ चाहे 500 हो, हमारा पैसा दे दे, तू ही दे दे, फिर हम चला जाई यहाँ से। का करे देहा, हमसे पूछ के देहा का पैसा? भैया, पहले सब कुछ अब यह यार देख ले यार, यह यार देख ले, देख बाद एनहु जौन उल्टा बोल दिया है। वो सब नहीं, हम तो ये पेड़ खरीदे आए ही ना। देख ले पेड़, ये यार। अरे पेड़ ठीक है यार। कितने लाया है देख ले। पेड़ वैसे जानता दोस्त, कहियो तोड़ निकले। हम कहत है पेड़े के बातचीत न करा, पेड़ न बेचब, समझे कि नहीं? वैसे जानता। हाँ, इनसे बात कर पहले तू। चार पाँच, हम तो ले आवे ही ना। पाँच डार हमें तो आ जानता, बहुत तोड़ निकले हमें, लाई ले। अरे हम तो ले कहाँ गए भैया बुलावा? ला कैसे लेंगे भैया का, हमरे पितिया ससुर किया सब नेवते का बाटेन। उनके दुआरे, दुआर लखाई, उनके घरे के वहाँ ना। जा बुलाए आओ, बताई जौन अटे, नहीं तो एक काम कर, ना हमारे पैसे से हम चला जाई। पैसा का हमसे पूछ के देहे, यहाँ दे दे। अब ये हो, देख बात नाटक, हम जानत रहे हैं। चला वहीं यहाँ चला, आप बात कर लिया। चला लिया, चला, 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 चला। जाओ, चल दिखाओ। चला जल्दी लिया के। एक काम करा भैया, जा चला जा, हम देखावे ना जाब घरे घरे, जानत है कि नहीं, देत के हमका पूछे आ जाई देखावे, जा ऐसे चला जा, रास्ता है। तो का लबर लबर करू, चल। अच्छा जा, तुम्हारे बोले जिन ढेर के बता देते। अरे हम तो देखे नहीं। गाँव के हन देखे ना तो है, इनका चली घरे घरे देखाई हम। चल। अरे। आवा चला यार, नौकान बड़ी दूर ही है यार। बड़ी दूर का आवा देखता है कि क्या बात है? क्या है भाई? का बा, पगलाई गेन का? ए, अशोक? का बा भाई? अरे, तू तो यार, ऐसा लागत है, तो दौरा पड़ गया है। सपन देखत रहे यार। सपन का देखत आई, बतावा? सपन देखत रहे, कुकुर घेरे हैं हमका। हाँ, ऐसन होए तो का? ई बतावा, हाँ। पैसवा हमार कब देबे? अरे यार, तू तो 500 रुपट्टी दई के यार, मारे यहाँ पैसा, पैसा एकदम नरक कई देहे यहाँ यार। वो रुपये ना बाटे। काहे न हो? हम कहाँ कहा था 1 रुपया ना हो? आज पैसा लेके जाबे का जान ले है तू। चलो बतिया करा। एक चीज और, हाँ। हम ठेकेदार के लियाए के आई साथे। अरे तो पेड़वा दिखाई दे होते ना वही। हम पेड़ दिखाई दे ही, तोरे मलकिन हमका उल्टा सीधा बोल दी ही। उनका समझाए ल्या। और एक चीज, बतलाई ले आपन, जितने सेट कर थोड़ा। आ हमारे आज पैसा दे दे, जाया तू। भैया, पेड़ो ठीक है, हम 10,000 का लगा दे, ऐसे ज्यादा 1 रुपया ना देबे हम। लाई, 10 उसमें ना बिचाए, वो अरे, लकड़ी जल गया है, ओमें के नीचे के पड़ारी। अरे, सब कटौनी जलौनी निकल जाए, मान। कुछ ना जरा है, एकदम सुर्रा सिल्ली बाटे, वो 20,000 के नीचे ना देबे। तो ना देबे, ठीक है, हम आप पैसा आज दे दिया, और ना तो ये आज अनर्थ होइ जाए का, जान ला तू। पैसवा मिल जाए तो हम दे देबे। तू यार, तीन चार फेरी तोरे के यहाँ आई, ये रोज बात कहा था तू। हमहू जे का दे, यही हुए हमका ये कहा था। हम यार दूसरे के ना जाए, हम तोहका जानी थे। हमहू तो केहू से लहे रहे। हम आज पैसा दे देना, कसम तो कह दे, आज अनर्थ होइ जाए, इधर जान ला का कह दी ना आज। मर गया। ये हमरा और बहुत काम रहा था, हम ये झगड़ा करावे, झगड़ा सुने ना आए, हम अपने काम से आए ही, अगर देत हो तो बताओ, नहीं हम जाई। का कहा था, देबे कि ना देबे? ना, 20,000 से नीचे ना देबे ओकर, जा। चला ठीक है, बेच दे। ओ बिकाबो न करे, जौन स्थिति में तोका बता देते ही आज हम। भैया, अगर 10,000 देंगे, फोन करा, ठीक है, हमें लगे, हम जाते हैं। तोका बता देबे। पैसा निकाला। अरे पैसा ना बा यार। अब पैसा निकालना है, तोका आज अपने घर लिया चल, तू जान ले, आज जौन न तौन करो, तू जान ला तू। मार डावा ना। मार इने डाउब तोका हम। तोका अपने खेते में लिया चलबे, तोसी बंधवाउब मेड़ फरुआ से। उठा। का बा? उठा। हमसे तू मेड़ बनवाओगे? का बाटे? ये कहीं आ रहे हैं ना? हाँ। ये रास्ता पकड़ ला, भाग ला। तोका बता देते आया जिन। भागा। भाग जा। तोका बता देते हैं। आया तुम्हारे यहाँ आग मुते। भागा, भागा, भागा। ऐठा जिन ना, ठीक ना होए, का बता देते तोका हम। जा, उनकर खोई कर लिया, जा। जब हमरे रुपया होए तो हम दे। भाग जा। भाग जा यहाँ से। अबहीं आवत है तोका, आज सबक दिखा के रहब तोका। 500 ले आया ना, तू 10,000 देबे यार, हम कहा जा, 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 हाँ। बहुत देखे हैं। तनिक आराम करत रहा त आए जाइए, सोई ना देते में से। लेकिन सोबो का करे, सपने में कुकुर घेरत हाँ, दिनों में कुकुर घेरत हाँ, समझे में ना आवत है। जगहिए ना ठीक है लागत। चला। अब आज और कह देबे, ओकरे बाद हम पैसा वैसा मांगब ओगब ना, जौन कहा साहब, ये हमका लागत बहुत खराब। चला, आज हम बहिनी जन के मुँह में कहब ना। उहे कहत है, हाँ। कौनो ई उ ना होए, फोकट के ना आवत गए हमरे। के है, क्यों ना हम जान का? ये घर का। कहाँ गऊ? बिट्टी। देखू। ए, तो बाटी तो तू मजे के मोट हो गया है, चलावन तू बहुत। तो हमार मोटाई न देखी कान के परेशान रहा, जब मैं मोटा ना सकत रहा। नमस्ते दीदी। नमस्ते। नमस्ते जीजा। नमस्ते। और बढ़िया है? कहाँ गए साढ़ू? साढ़ू वही गाँव। अरे राम हो। कहाँ? थक गए का जीजा, बहुत तेज लागत है। अरे देखत नन का तुम बैठ जा। का बैठ जाई, आवा। ज्यादा मोटाई आवत गया, उहे आटे थक गए। अपना पापा से जा नहीं, तू हम ना देख सकते। का करी? का करबू? तीन साइकिलियो लाग गई, हमरे खड़ा कर लग जा, मुँह खड़ी के साइकिलिया। खड़ी ना है, चला 2 मिनट ओकरा देखत यह घरे के वहाँ ना है। आ तो वहीं वो जब तब है तब। आउ चला गा है। उन्हीं हमरे जौन अटे, उनके पितिया ससुर खिया गा, हाँ, उन्हीं के दुअरवा के वहाँ ना नेवता सब गा रहे ने। तब उनका बुलावा। वैसे चली चल तू दीदी, का बुलाई? हम जाबो, हम थक गए। चला वहीं मिल जा। उनके दुआरे क्यों ना रह दीदी, चली चला। चला। चला वहीं मिल जा। दुआरे छोड़ के चला जाते हैं। पानी वानी ना पीबू? पानी नहीं। पियास हुआ, मैं खाए के हुए नहीं घरे ही। चला फिर, चला। चला फिर। कौनी के है, चलबू अगवा, अब हम का देखे, यही का। चलो, घर होती है। अरे चल तू भैया का। आय, आय, आय का भैया? साफ रास्ता ना रही का? कितनी दूरी बात है तो या दीदी, आ गे तू तो। आ, यो जो नहीं पर जल्दी आया, क्या की? आवा का करी, खोल के बहुत है। तो बड़ा चैन की नींद सोवत हाँ। हाँ, नहीं, चैन की नींद हमेशा रहत है। कसो, साढ़ू? जय राम, जय राम। बैठा। अरे बैठा तो का? अरे यार, हमू का हुआ है? इज्जत इतना करता है, दौड़ा के बहा देता है। अरे शांत रहबू। हम शांत हैं। हमको तो लागत है तोहरन की वजह से मौत आई है। चुप रहा भैया, झगड़ा लड़ाई पे जिन करा। हाल चाल ठीक है सब? हाँ, ठीक है भैया। पानी वानी पियाए है कि नहीं? हाँ, हाँ, पानी वानी पिए। पानी वानी जिन पूछा तू, ठीक है। चुप कहत रहा, चुप्पे रह भाई। अब जिन पूछा। चला ठीक है। का भा कुछ? कौनो जुगाड़ भा कुछ? अभी कौनो जुगाड़ ना भा। हाँ। अरे कतो काम है धाम हेल ले यार। हैं? कतौ हो तो बतौते, चला जाई तो। बतावे का, देखा, एक बात बता दी, आज तू कान खोल के का सुन लेहा, हमार बात दिमाग में डाल लेहा। केहू के बताए, केहू के उ करे नाय। अब अपने आप से तू खुद सोचा कि हमका का करे का है, समझा? ई बैठे फलाने के भरोसे, फलाने के भरोसे जिन रहा। हेल्ला से तो रोजी मिलत है। अरे हेल्ला से रोजी मिलत है, हेल्ला त केहे त रहे है हेल्ला। हाँ? मिले जिन मिले, ओका नहीं, पैसा हमार वापस दे दिया। अरे दीदी, ई दहिजरा के नाती पगलाइ गया है। चाहे पगलाइ गया, चाहे सनकाइ गया, दादी लोग नाटक आई। ई पेड़ बेचे बोलाए रहे। हम ना जान भाई, देखा भाई, ना पैसा हमका चाहिए बस। अच्छा, शांति रहा, शांति रहा। पेड़ बेचे बोलाए बाटे ना, उनकी मुसीबत पर हम दइ दीन, तो अब देख ना आवे ना ले। हम कहत हई, आज पेड़ बेचिहैं, बिहान खेत बेचिहैं, परव के घरौ बेच लेइहैं। एक दिन तुहूँ के बेच खाई लेंगे, जो उनका जो हाँ, उहे देखत है, इनके सहुरुए देखत है। कौन पेड़वा बेचत रहे? उही। जौन दुआरो बा? हाँ, कैथे पेड़ बेचत, हाँ। कैथे पेड़ बेच के भंडार ले। अच्छा, ओह दिना जौन कहत रहे न कि इहे पेड़वा बेच देबे? हाँ, हाँ, उहे बेच के कुल से उरिन होइ जइहैं। ओमा केतने रुपये मिले? अरे तो कटीला पेड़ आटे दुआरे से हटिए तो का दिक्कत है? हम तो कहत हई दुआरे से तुहिन हट जा। पेड़ हटावे से पहिले। हम हट जाई? हाँ, तुहिन चला जा। सुखी रहबू तू? हाँ, सुखी रहबे करब। तू का चाहत जा कि हम पगलाई जाई? हाँ, पगलाई जा। मारे एकदम दिमागवा संताप गया। अरे बैठा यार। का चाहत यहाँ आखिर? अरे चुप रह तू, तू बैठा यार। मुँह बंद करे रहो करा। बैठा। बंद के ही नहीं मांगा, फिर हमका दिन कहा केहू। अच्छा ठीक है भाई, शांति रहा। तो सब नाटक होई के तू बात सबे तुरंत कचर कचर लगावत। अच्छा चुप रहा तू, फालतू जिन बोला। हम तो चुप भइगी, मुझे तो सहुरवा देख के गए। सहुरवा देख के। एक काम करा, तू सुना, हमरे पैसा के टेंशन जिन ले अब। तू पैसा हमार आराम से देहा, जब होए तब देहा, ओका हम अब ना कहबे, तो ओका पैसा मांगे ना आउब। हम एक मारा आए, हम पैसा को थस ना आए हैं। हम एक मारा आए यार कि तोहार घर कैसे चले, तोहार जिंदगी कैसे बीते। एक मारा हम थोड़ के आज समझावे बरे आए। तू चुप मार के कौनो न कौनो काम करा, और शर्म लिहाज कथउम ना, काम करे शर्म ना, चोरी छिनारत ना करता है यार। हैं? तू चुप मार के जौन हम कहता है दिहाड़ी करा, दिहाड़ी मिले, दिहाड़ी करा। दुनिया में मनई हेरे ना मिलता। हाँ, आलसीपन तोहरे अंदर बा, इतना तो हम जानी था कि तू कुछ करा ना चाहते। बात करे के ना, कुछ करे तो तबीयत खराब हो जात है। और का, अब यह बात यह है ना। अच्छा, तो का घिउ लगाई रोटी चाही, तबीयत तो खराब हो जात, खाए बरे तबीयत कैसे खराब हो जाए, करे बरे खराब हो जात तब। यार, इस तरह काम न चले, ना जिंदगी पार हो, समझत ना आए। बिहान भगवान चार छठी का देला दे दिहे तो उनका कहाँ से खियो गया? हम कहत हई जीजा तू न लेब्या, जौन 30 जगहिया गौनम काढ़े हैं वो कैसे होई? अब ओका भैया हम सब का त न दे पाउब, हम आपन संतोष करत ही 15,000 जा जा। नहीं, संतोष ना करेगा, हम देब ओका। हाँ, ये सब का दे रही हैं, ऐसे बैठे बैठे घर चूल्हा। जा, हम ही ना कहत ही तो आप तोहरे ऊपर हमारी तरफ से प्रेशर ना रहे, बाकी तू देहा, हम ही ना कहत ही जब मर्जी तब देहा, लेकिन तू कम से कम कमा खा यार, तो कर्जा काढ़ के कई दिन खाब्या यार, ई कवन सहूरा? है राजू, तोहका खुद सोचे के चाही, मनई के तन पाए यहाँ सारा कुछ ये संसार में भरा है। तुलसीदास जी रामायण में लिखे यहाँ, सकल पदारथ यही जग माही, कर्महीन नर पावत नाही। बाप इनके हम कबो कर्जा ना खात रहने, कर्जा इनके आदत पड़ी है कर्जा। ये कर्जा खाए बरे पैदा ही हैं, बाप भले नहीं खात रहन। देखा, जब हो जाए तो हम दे देबे पैसा। अरे यार, हम कहत ही तू, हमरे पैसों की बात छोड़ा, कुछ करे के बरे का सोचत ह तू? चल तई देखब जौन कुछ होए, कीन जाए। जितनी पूंजी रही सब तो अपन उड़ाइ देहा। दे रहे 15,000 रुपये के लगिया, अपन कमाओ, वही में बढ़े तो हमका अपन देहा जब देहा। जौन भाई बैठा बाटे ना, बैठा ना रहते, उड़त रहते, बिना पंखा के उड़त रहत ही, पैसा रहत। पैसा चुक गए हो एकदम। हाँ, बैठा, हाँ, दुआरे दुआर रखा हुआ। और इनका मुसीबत देख के हम कहे दई दिया। अपने दुआरे रही है, कहीं कचकचाई है, जाई दूसरे दुआरे रखाई। रोज बयाना ले रही है, दुआर रखा भैया। हिम्मत इनके इतनी बड़ी हुई है, निकल बाहर। तू धक्का दे, भगवे हमको दुआरे से। ये तो वही है ना, हैं? दोनों दिन आ रहे हैं ना। धक्का दे भगवे हमको तू। का बात किया भैया? का बा? तू हमको धक्का कैसे दे यार? हैं? ये काहे नरियात हा? नरिया ना, तू हमसे ठीक से रह के तुमको बता दे। पे हाँ यार। 5,000 तो ले यार। तू भागा यहाँ से। अरे रुक जा यार, 1 मिनट। तू भागा यहाँ से। ए भैया। जान दे तू। का बतिया? तू क्या है, पहले बताओ, तू क्या है? बीच में तरफ तरफ बताओ, बताओ, बताओ। तू इनका ना चिन्हता है? अरे तुहिन तो के है, तू बताओ। जौन तोहसे ये 500 लेहे हा, तू वही है ना? हम हई, हम। अरे भैया, तू मया। तोका कुल तू चीन्हा नहीं। अरे यार। साढ़ू हन बड़कऊ। बाबूगंज में मूंगफली के दाना बेचे थे ना? अरे यार। हट जा, कहते, हट जा हमरे दुआरे से। पैसा लग जा यार। अरे यार, रुक जा यार, भैया बात सुना, रुक जा यार, शांति रहा। हम भाई इनका खोपड़ी फोड़ डाउब। पीछे हट जा ना। मार के देखा भाई, ये सामने से लाश गिरा दे यार, तू कहाँ जा? हाँ भैया, तू लहास गिरा, आज तू जानता ही बंडवा राजा भा। हाँ, तू राम का। अरे यार, ठीक है। पिए चढ़ा था, हमरो बिना पिए चढ़ी जात है। तू अपने आप को कुंडा लगाओ दिया। अरे यार। लगाई अपने आप को। भाग जा तू हमरे दुआरे से। पैसा दे दे, ना मार दे भाई, तू का दी ना मारो भाई। कहा था तू चला जा हियाँ से। हैं? कितना धंधे से कहा यार? कितना पे है? हैं? हटा, हटा, ना, जा हियाँ से। फिर जा, गिर जाए भाई, आ दी ढाई। ए, कितना पे हम पगला जाब यार, कहा थे हट जा हियाँ से। तू अपने आप को धंधे से कहा यार? तू भगा हियाँ से। आज हो जाए। ए, हट जा। ए, मुरा हट जा, हट जा, हम पगला जाब। रुक जा यार, ओलर पड़ता है यार, तू कितना पे यहाँ, कई झिल्ली पे यहाँ, कितना पे यहाँ? हैं? तू अगर बंद हुआ तो हमारा पैसा तू दे दे यार। का पैसा दे? काहे को दे दे? हम दे दे तू। मुँह मुर्गा ही बोला करा यार। तू भी का मतलब है यार? एक काम कर भैया, जा हम सवेरे तो पैसा पहुँचाउब, हम पहुँचाउब सवेरे, जा। भौजी, हाँ, हाँ, जा। तोका हम जान ले, आज बहुत जान ले। हाँ, जा, जा। अगर ये पैसे नहीं दिए, आज लाल गिर जाई। नहीं, अरे भैया, सवेरे भैया, पैसा लहास जिन गिरावा, हाथ जोड़। दुआरे आए, हमको धक्के मार के भैया, कैसे यार? के बहा? अरे, नहीं, बूझा। सुना पहले, नात बात आए हैं दुआरे, जा, हम तो आज सवेरे पैसा पहुँचाउब। काहे के बारे धक्का मारे है यार? नौटंकी कहे रहे। अरे यार, इतना अच्छा आदमी यहाँ यार, कहा था भाई तो का, हम कहा था प्यार से कहा होता 1000-500 और दे। तोका चिन्हार नहीं, मैं कहाँ से इसके? अरे यार, ठीक है भाई, इनसे तू प्यार से बतलान होते यार, इतना अच्छा आदमी है, हजार कितना अच्छा, हाँ, जानी थो। 1000-500 और दे देते तोका। पैसा इनसे ले आया, उनका धक्का मार के निकाल। हमारा पैसा दे देना। ये जान ले, हम बहुत सीधा है, बहुत खराब हो, ये जान ले। लेके आ रहे हैं 10,000 में पेड़। हम तो बता दे। पैसा पहुँचा देंगे। जा भैया, जा। हम पैसे लेके जा, नहीं जा, आज पूरा मर्डर हो जाए, जान ले। अरे यार, मर्डर हो आसान बात न बा बाबूजी। हम 3 दिन से इनके यहाँ आवत है, हम कहीं रोज दिखावत है, आज दे दे, बिहान दे दे। कौन बात क्या? हम कहा था हट जा। ना, हम का कहले बा तू? हमरे चढ़त यह है। अरे यार। चला जगह आज आ जा यार। अरे बस, बस, बस। अरे जान। अरे हो, हो, हो। अरे यार, आज हो जा। तो कम। ओए पे हट तू तो ना। तू हमका यार। उनसे ज्यादा हमरे चढ़त यह है, उनके आवा, आज तू हो ही अरे रहा दे यार, पहले रहा भैया, जानता ही तू अबहीं तोसी क्यों ना जीत पाए, ए भैया। जान ले, अब बहुत मार पकड़ गया के जान ले तू। बगल पछड़ जा, नहीं एक कौना कूदन तो फिर अब है वो लड़िन जाबू, जा घरे। लड़ी गया। घरे जा, पैसा सवेरे में दे, जा। यार, वो पे यहाँ तू तो ना पे यहाँ शांति बनावा तनी। नहीं चढ़ी है यार। ए भैया। हमसे होश में बात करा, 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 करा। अरे, हेमू बाटन यार, हेमू बाटन। जा भैया, होश में बात करा। तो है पैसा पहुँचा दे, मुला जा। कहाँ से ले लेबू पैसा? बोले जी, हम जान थे नहीं। तू ही चाहे जौन करवावा। हमको इतने समझे यहाँ गाँव को। ना, ना। मानी सम्मानित आदमी है यार। तू राजा मनई है कि बहुत बड़ा राजा है भैया, गलती होइ गया हमसे। हाँ, ले, माफी मांग लेन, होइ गया ना। अब जा। जा। पैसा दे। अरे यार, पैसा दे यार, जाई तोरे की ना दिखाए पर अब यार, फिर वही यार बात आइ के अटक गए। जा, हम सवेरे दे पैसा, जा। संभरे भैया। हम तोका बता देते, इनका तोहार रिश्तेदार है ना? हाँ। इनका बता दे, हमारा पैसा टाइम से पहुँचा दिए हैं। बस। इनके पैसा टाइम पे पहुँचा दे, इनका बता दीन हम। हम दोबारा आउब ना तोरे दुआरे। हम तोरे दुआरे आउब। ए दुआरे, दोबारा तोरे दुआरे ना आएंगे। तोरे दुआरे आउब। तोरे दुआरे आओ तो चप्पल देखा था? अरे बस रहा। घिस जाता है साला, घिस जाता है हमारा चप्पल। तोरे दुआरे आओ तो अरे यार। यार, दा इनके 500 रुपये ली दाई दे होता है यार। भैया, आप जो नाटे तू जाए दे यार, हे सुना भाई, हे हमहू भाई 15,000 दे, हे होए कमइहे देंगे यार, संतोष करे, गाँव के मनई है, जानता है यार। तू यार सम्मानित आदमी है, इतना, तो हमार चलता बोलता पुर्जा है, पुर्जा, पुर्जा। इतना, इतना तोहार सब मान सम्मान है, सुने यही तोहरे बारे में, जौन तो पहलवा यही बतावत रहेन है। राजा भदरी है, ने देखा। अरे फिर देख ले इनका। अरे यार, तू कथा परे बोलता है यार। भौजी, इनका समझा ले ना। हम सवेरे पैसा लेके एक काबू की का कही जा, जान लो फिर। तू यार सम्मानित आदमी है, 1000-500 रुपया इनका वहीं तू दे सकत है। इतना तोहरे अंदर जानी था। हाँ यार, दे सकी थी यार। ऐसा बात करता है, देखा। सब देखा, 500 देखा था नोट। देखा था? हम पैसा देखा था, कमाई थे, कमाई थे। अरे यार, दइ दे इनका 1000, 500 और। हम काहे दे दी इनका पैसा यार? कहाँ दारू पे है, क्या तोका समझ में होता है? हम काहे दे दी? हम अपन पैसा इनका काहे दे दी, बतावा? अबे ऊपर से ले आए हमारे पैसा। अरे यार, अच्छा जा, ठीक है। हमारे पैसा कब दिए, बतावा? ना, जा ना। अरे यार, जा यार, दइ देइहैं यार। यहाँ ला ना यार, तो हम बात मान ले रही। हाँ, मान ले भैया, मान ले। हम जा दे, इनका पैसा पहुँचवा दे। नहीं यार, पहुँचा जिन, चला जाएंगे। जा भैया, जा, चला जा। जा दे यार, भाई तू दिमाग खराब करता। अब भाई वही जौन तक खिंचाइन होए बिना मतलब का। बैठा। कौनो काम का ना हो। देखा तो पे है बिना मतलब का। देश के पियाऊ खियाऊ बोलाए के घरे नाद मात के आके नौटंकी करवावत हा, कुछ नहीं करता है। अरे तो हम बोलाए रहे उनका कि भैया आवा, हमरे साढ़ू आवत, हाँ, कब आई? साढ़ुआइन आवत यहाँ। आए रहा का उ पहलुआ? हाँ, उहे ठेकेदार लेके आए रहे न, हाँ। कहे कि 10,000 देत, हाँ, पेड़वा बेच दे हमके 10,000 में। तो उ तो कहत रहा हमका ढकेल उकेल देहेन है। जाते ही ना रहे ने। हाँ। 10,000 में बेचा, तो उहे हमका एक भाग गया हमरे दुआरे से, 10,000 में न बेचा। उहे आ, उ जौन पे खाए के बैठा बाटे, दुआरे गहोए आवत पिपाई के आए होए, उहे आ, उ पी उई के आए है। अरे यार, ई सब की चाही न पाले, दुई 500, दुई 500। चलबे कि ही रहबे, ये इनका समझे। चला, चला, चलता ही, चलता ही, हम जाना। चलता ही। एक नाटक। चल। चली आओ, रुकिए का दिन घूम जाओ। अरे देखत जा दीदी, जीव तो गया गया। चला जाए दे, तू आराम से जौन कहत ही, कुछ काम धंधा कर ले, एक बात जान ले, नाहीं जिंदगी बर्बाद हो जाए। ए तरह न चले, ऐसे चार मनई यार दुआरे आके बेइज्जती करिए, का मतलब है? मनई है तू का भया यार? हाँ, काम देखबे। मनई हुई तो चला ऐसे होए, करन चाहे जिन करन। मारे नाद बात के आगे नाक तो कटवाए दे है तू। हम कटवाए दी नहीं। अब ले ले रहा घर दुआर, हम जाते हैं। जा, भाग जा। दिमाग खराब करे यार। तोहका कहत रहे, रहा दे, तू मानू ना। हाँ, तू कहते ना संकोच। अरे, का संकोचे में कही? बताओ, बताओ।